बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे सुनत हियो? का होइगे दखिनाही, का होइगे? का चिल्लात हियो? अरे कौनो बात होइगे का? अरे मोर बड़की जिज्जी, अब तुहसे काव कही, गजब होइगे बड़की जिज्जी। अरे गजब होइगे, अब तुहे काव हम बताई मोर बड़की जिज्जी। अरे ना पूछो बड़की जिज्जी। अरे भतार काटी, बतइबे कि ना पूछो, ना पूछो? जब पूछही के नाहीं रहा तब का करे बतावे आहियो? हाँ, नाहीं तो कुल बात तोहन का सस्पेंस रहाला, तान कवन बात बतइबू आ घुमाए फिराए के बोलबू, कुछ समझे में नाहीं आवत। बताओ जौन हुए बात। अरे बड़की जिज्जी, देखेन है तोहरे बिटिया चंपा बगियावा में दोनों लड़िकवन के लइके रोवत गावत आवत ही। आ हम दूरवा से देखेन है, हम्मे लाग कि चंपा हुए। यही के नाते हम आयन, हम कहन जाई बड़की जिज्जी दौरी दौरी बता के आई। नाही बहिनी, हमरे चंपा अपने घरे हुइहैं कि बगियावा में अइहैं लड़िकवन के लइके रोवत गावत। अरे तू केहू दूसरे के देखे हुअबू। जाओ देखो फिर से, उहे हुए मने तू हमें लागत है देखी हुए दूसरे के, आवत ही हमें बतावे कि हमार बिटिया हो चंपा। अरे चंपा हमरे बिटिया तो बाटी आराम से खात पियत ही अपने घरे ही। यहाँ का करे कहीं बगिया में आवे खुद तो खबर सनियासा भेजवाए होती कि अम्मा हम आइत बाटी। अरे नाई मोर बड़की जिज्जी, रामो राम बताइत है, हम तोहरही बिटिया के देखेन है, दोनों लड़कन के लइके आवत बगिया में और रोवत रही। और हम कहे हम देखेन दूरवे से, तो हम जान गएन कौनो बात है। हमें लागत है ओका अदमिया जवन बाय ना, दारू पी पी आवत है, मारत है, तबे रिसिया उसिया के आवत बाटी। नाही बहिनी, ऐसन मजाक हमसे ना करो दादा। ऐसन कुल बात बताए देती, हमार जियरा धकधकाए लागत है। हमरे बिटिया के ऐसन सांसत हुई। अरे मोर बड़की जिज्जी, तुहसे हम मजाक कइके काव करब मोर बड़की जिज्जी? सही में हम देखेन है मोर बड़की जिज्जी कि तोहरे बिटिया हुए। आ तोहरे विश्वास ना परे तो अब्बे आई जइहैं, देखी लिहू। तू हमरे बतिया तनिको विश्वासे नाई करत हियो। अब तुहे हम काव बताई, कैसे बताई? नाई, नाई, दखिनहा, हम तोहरे बतिया के विश्वास करित है मोर बहिनी, लेकिन के जाने केहू दूसरे के देखे हो तू, यही के नाते पूछ लिहन तुहसे। अरे तोहरे बतिया के विश्वास तो करते है हम। नाई मोर बड़की जिज्जी, केहू दूसरे के नाई देखेन है हम, चंपा बहिनी के देखेन है। आ दोनों लड़िकवे रहिन। अरे हम चंपा बहिनी के नाई चीन्हब कि मने हमरे गाँव के कि दूसरे गाँव के, केकर बिटिया हूँ, केकर नाई बिटिया हूँ, हमरे सामने पैदा भई, और आज लड़कोर परकोर वाली होइ गई तो हम चिन्हबे नाई करबे? अरे बड़की जिज्जी, उ तोहरे बिटिया हुए, चंपे हुए, अबे अउते हुइहैं, देख लियो, कौनो बात बात तबे आवत ही रोवत गावत। अरे मोर माई हो, अरे माई हो। देखियो बड़की जिज्जी, हम कहत रहन कि तोहरे बिटिया हुए, चंपा हुए, तू मानत नाई रहियो। देखियो समन में लड़कन परकन के लइके रोवत गावत आवत ही कि नाई आवत ही। अब पूछो कौनो बात बा बड़की जिज्जी, काहे आई रिसियाई के? का भय बिटिया, का भय चंपा, का भय बहिनी, का होइगा? कौनो बात होइगा, झगड़ा उगड़ा होइगा है का? और लड़िका परकिन के लइके तू चली आयु, कौनो बात है तो बताओ। अरे माई, अब तुहसे का बताई? अरे दोगलवा दारू पी के आवत है, बहुत मारत है। अपने माई और बहिन के नाई मारी, कुछ कह दीत है कि दरुइया ना पी, कम पी, कम पी। अरे वही कत्ती उ दहिजरा का पूत दोगलवा आए के मारत बा माई हमार। यही के नाते हम रिसियाए चली आयन, हम कहन जाइत है हम नैहरे लड़िकन के लइके। अब जाइत है वहीं रहबे। ई दारू नाई छोड़त बाय रे माई जी, अब हराम कइ दिहे बाय, रोज संझक पी पी आवत है, मारत है। और न खात है, न खाए देत है। अपना तो थरिया भर हुर लियाई जाई, दारू पी के परा रही, और जैसे खाए बैठी त तैसे उ दोगलवा मारत है रे माई। ई काम तो नाई नीक करत हैं। मने बताओ, अपने माई बहिन के काहे नाई मारत हैं? हमरे बिटिया खाली मारत हैं। यह कि नाई कि हमार बिटिया अनपढ़ गंवार बा, पढ़ाई लिखाई के और इतना होशियार कई के भेजन, दारू छोड़े कत्ती कहती बा तो छोड़ी नाई दियो चाही दारू। दो ठो लड़िके होई गा हैं, दारू पीहैं और कुल करिहैं तो कैसे उनके गाड़ी चली? ई कौन को नीक काम हुए? आवे तब अबकी उनके दारू उनके आँखी में हम छोड़ दीत हई। बहुत नरक कई दिहे हैं हमरे बिटिया के, जियब हराम कई दिहे बाटे। आवे तब अबकी उन्हें हम बताइत है, आने आवे ओका, तोका। नहीं खाला न खाए देला, सुन माई रे ओकर खेला। हिक भर लावे तब खर खावे, अगवा देला निहुराई। ई तो गालावा मारता। रोवा बिटिया, ना रोवा। अब की आवे आने तब उन्हें हम बताइत है। उनके दारू करब एक FIR, लाद के जइहें वही थानवा में कुटाई हुई, तब समझ में आई उनके। मने बताओ, हमरे बिटिया क यस सांसत करे हैं घर वाले, रहो यहीं बिटिया, तू ना जाओ। अब उनके जियरा कचाई जाई, जब अइहें आने तब उन्हें हम बताइत बाटी, करित है उनके नाव FIR, तब वे सुधरिहैं। मने बताओ, हीरा अस लरिके दुइ ठो रुआवत हैं, और वो का यस नाई चाही कि लरिके परिकन के, अब लरिकवर परिकवर होइ गए हैं, उन्हें देखे के चाही, दारू पी पी दिन भर यहर वहर रही हैं, लरिकन के पढ़ाई लिखाई देखे के है, तो वह दारू पी पी खाली घूमत हैं और खाली मारे जानत हैं। एक्को रुपया कमाए के भाई घरे देते नाई, एतने मार मार के हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दिहे हैं। ना जाओ, लरिकन परिकन के यहीं नाव लिखाई दे पढ़ाए, अब ओकरे बाद में जब अइहें आने तब उन्हें हम बताइत है। नानी, हमरे अम्मा के बहुत मारत है पापा हमार। नानी, हम नाई जाबे नानी के यहाँ, अब हम कहे हमरे कहे नानी के यहाँ जाई त हम रहबे, हम नाई रहब यहाँ तोहरे घरे, तू दारू पी पी आवत हो, अम्मा का हमरे रोज मारत हो, हम नाई रहबे यहाँ। ना जाओ बच्चा हमार, तोहरे लोग यहीं रहो, तोहरे लोग का नाव गाँव कुल लिखाई देबे, यहीं रहो। मने बताओ, आवे आज बनवारी, उन्हें सनियसा कहि के भेजवाइत है, उन्हें बोलवाइत है यहीं, अब पुलिस दुइ ठो बोलवाइत है, उन्हें यहीं कुटवाइत, तब उनके समझ में आई। अरे बड़की जिज्जी, का सुनित है दादा, कुछ घरा का रोना पिटना परा बा, कौनो बात होइगा का? आओ, आओ ललका बहिनी, यह चंपा बहिनी हुए हमरे आई ही। अरे उ दहिजरा का पूत वका रीन है, ओका खटिया निकरे। आवा, हमरे बिटिया के बहुत मार के भेज दिहिस है दादा, दारू पी पी आवत है, अब बहुत मारत बा, यही नाते हमरे बिटिया चंपा चली आई नैहरे, कहीं जाइत है हम नैहर में रहब अपने अम्मा की यहाँ। ये काम तो नाई नीक करिन है। अब मने बताओ, हीरा अस लरिकन का मेहरारू के मार के दारू पी के केहू भगाई दियत बा? आय, यतना वनके नाई समझ है, पढ़ लिख के गोबर खाए हैं, अपने माई बहिन के काहे नाई मरते हैं, खाली चंपा बहिनी के मारे जानत हैं। लरिकन हीरा अस लरिके सोना अस, मने बताओ, उन्हें मारी मारी और दारू पी के आवत हैं, मारत हैं, गरियावत हैं। यतना वनके नाई अकिल बा, कुल मर्दवन क इहै कहानी है, जतना दारू पियत हैं बहिनी, काव कहै और काव ना कहै। और रहो कुछ दिन यहीं बहिनी, और जब सुधर जइहें तब अइहें आपन आने तब जाई, वही का करबू। अब वह सुधरी भइन, और ये सुधारी भइन, अब उन्हें हम ही सुधारब ललका बहिनी। अब वह आवे, उनके नाव FIR करब, और जब पुलिसिये ले जइहें, वही थाना में बंद कइके, और चार चार सोटा भिड़इहें, तबे उनके दारू के नशा छूटी। बहुत अति कइ दिहे हैं। अरे नाही मोर बड़की जिज्जी, FIR ना करो, और आवे तो उन्हें समझाओ बुझाओ। FIR करे बड़की जिज्जी, अपने बेइज्जती हुई, थाना पुलिस हुई, अपने इज्जत उछली, और कौनो फायदा नाई निकरी। आवे घरे समझाए बुझाए के कहि देउ रहें, और दारू शराब छोड़ दिए। अरे ई बहुत खराब चीज हुए, काज केतना यही दारू शराब और बीड़ी सिगरेट में कान केकर सबके घर नाश होइ गए बा बड़की जिज्जी। आवे उन्हें समझाए बुझाए के और कहि देउ लइके जाए रहें और झगड़ा लड़ाई ना करें और दारू शराब कुल दिए छोड़। हाँ मोर बड़की जिज्जी, ललका जिज्जी ठीक कहत ही, समझाए बुझाए मान जइहें। और थाना पुलिस करबू तो तोहरो हंसी हसारत होई, वनहु हंसी हसारत होई। और रहाई दे, थाना पुलिस ना करो, समझाओ बहिनी, अब का करबू? अरे ललका काकी, तोहसे काव बताई, खानवा बनाए के अगुअर अगुअर के सराय जात बाय, अउ दोगलवा आवत है खाली दारू पी के, अउ मारत है, और कुछ नहीं, खाली इतने कहन है ललका काकी कि दरुइया छोड़ दियो, वही कत्ती बहु मार मारिस है हम्मै दादा। दहिजरा का पूत वकर खटिया निकरे, वका भगवती माई लूटि के लइके जाए। काज कहिया एकर दारू छुटी दहिजरा का पूत दोगलवा के। अच्छा चलो बहिनी, ई तो सबके कहानी बाय। और रहो 2, 4, 10 रोज, 15 रोज रहो घरा, अइहें तब समझाए बुझाए भेजी जाई। और भैया बाबू लोग, तोहरहू लोग के घरे अगर नशा पानी केहू करत हुए दादा, तो ओका छोड़ दियो। नशा पानी से घर बर्बाद होत है और कुछ नहीं, आबाद नाई होत है। लड़के परिकन के जिंदगी बर्बाद होइ जाई। और संभर के रहो भैया, नशा पानी से बहुत दूरे रहो। और वीडियोवा नीक लाग होई तो तनी भर चैनलवा के सब्सक्राइब कइ दिहो, और मना कही तो वीडियोवा शेयर कइ दिहो। और तब मिलब हम अगले वीडियोवा में फिर। तब तक खुश रहो, मस्त रहो, RK touch cartoon channel के सब्सक्राइब कइ लियो।